हाँ, चले रहा छेदी काका, चले रहा जल्दी जल्दी। हाँ सुखे बेटवा, चला चला, चले रहो। अरे भइया, हमरे घरे कौनो रिश्तेदार उश्तेदार आवत तो बड़ी परेशानी हुअत है। हाँ भइया, हमरे घरे एक्कै ठी खटिया बा, आ कौनो नात रिश्तेदार आइ जात तो यार, खटिया वटिया हेरे परत है। लेकिन भइया, के रोजै रोज मंगनी मांगै जाए खटिया पटिया? यही के मारे भइया, आज कल्ले में हम और सुखवा गए न बनवरिया के सारे बेडा, यह देख लिया, बेडा उठाई लेके चला आवत हई। लाई चलत हई वही कोठरी वाले घरे में का रख लिए बेड, और यही रोजे मजे से वल्लभ। हाँ, तो रिश्तेदार अइहैं तो यही पोलारी दिए। हाँ छेदी काका, जान लिया बा, ई परमानेंट होइगा तोहार। मंगनी मांगे से तो बढ़िया ही, बाकी एक्कै दाम हाथ साफ कइ लिया। हाँ सुखवा, यही के मारा तहिका तो साथे लिहन हम। अच्छा चला छेदी काका, जल्दी जल्दी अब घरे में एका लइ जाके रख लिया, नहीं तो केहू देखे वेखे तो फिर मामला गड़बड़ाई जाए। हाँ हाँ, आवै बे सुखवा, चले रहो, चले रहो जल्दी जल्दी। अरे सारे छेदिया, ई हमरे बेटउआ के बेडा कहाँ लइ जात हइस? अरे मोरी मैया, ई तो सार बनवरिया के बपवा आइगा। अरे छेदी काका, अब का होए? अरे सारे छेदिया, कहाँ लइ जात हइस रे ई हमार बेडा? ई बेड हमार बेटवा दहेजे में पाए रहा, तोहन सारे कहाँ उठा के लइ जात हा? अरे पांड़े भइया, चोराइ थोरो लइ जात हई तोहार बेडा। अरे बनवारी बेटवा से मांग के लावत हई। मांग के लावत है? अरे उ बनवरिया दइ दी तोहन का बेडा? वह ससुर एतना बड़ा दानी होइगा है, बेडा वेडा दान दइ दियत है। अरे पांड़े भइया, तुहूँ जस बात करता हा। राजू, आज एक काम बा एक्कै दिन का, आज हमार सार आया है तो उन्हें ता लइ जात हई। हमरे घर एक खटिया बा, वह पर हम ओल्ली थी। सारे एतना बढ़िया बेड बा, गुलुर गुलुर वहमा बिस्तर लाग बा, सारे लइ जाबा तोहन तो का एक्कै दिन मा फूंक ताप के बराबर कइ दिया बा। ए भइया, एक्कै दिन मा तोहार बेडा ना खियाई जाए। तुहूँ राजू पांड़े जवन बात करत हा। अच्छा सारे लइ जात तो हा, लेकिन टाइम से बिहान पहुँचाइ दिया हमरे घरे। हाँ, वहमा एक्को खरोच ना आवे के चाही। अरे ठीक बा पांड़े भइया, पहुँचाइ दिए जाए, पहुँचाइ दिए जाए। चल बे सुखवा, चल। चाहे दान बांटे, चाहे जवन करे, हमें का हुआ? हमार तो खटिया बा, हइये बा, चल के वही ओलरब सोउब हम आराम से। आह, आज त खाना बहुत जबरदस्त बना बा। अरे वाह मटकी, आज तो बहुत तगड़, एकदम टेस्टी खाना बनाए है, मजा आइगा खाए में, मजा। अच्छा, और लिए खुद बताया, यहीं बैठी है। अरे लिए खुद मांग लिए, पहले इतना खाई तो एक थरिया लाइक भर के रख दे है। हाँ, जितना मांगे खूब मांग ली, शर्माया ना, पेट भर के खाई लेना रे तक। बाद में ना कहा कि हमार मेहररुआ तो हमें खाना वही ना खवावत। अरे चुलबुला कमाई, ये सब बात हम केहू से कहबे ना करी त के कहत रहत है सही? के कहत रहा के? सब तो कहत है। जब दूसरे जाए जाए कहबा तो सब कहबे करिहैं। हम कुछ नहीं कहित केहू से रे चुलबुला कमाई, चाहे हमें ते मार, चाहे पीट, चाहे खाना दे, चाहे ना दे। हमार तो केहू से कहे ना है घर के बात बहिरे। ये सब सारे झगड़ा लड़ावत बस हमरे तोरे बीचे में। अच्छा खा पहले तू खाना, बाद में बात कही करे। हाँ, खानवा तो खाबई करम। आहा, क्या खाना बना है आज। ऐसन खाना जो खवाए देना है मैं एक महीना चुलबुला कमाई, तो हमहू तोरी खान मोटाई जाब। अरे जीजा, पुड़िया उड़िया और लेके आई। अरे जाती बहिनी, 50 पूड़ी खाए ले हैं, और कितनी पूड़ी खाई है? अरे अपने सब कितना रखे हैं, खिला के नहीं कुल दे दिए थे। अरे बाटै दीदी, वही पुरहर पूड़ी बाटै। अरे सड़वाइन, पूड़ी उड़ी नाहीं चाहिए अबहीं, देखत यहाँ वहीं खात है, अबहीं थरिया में पूड़ी बा, अबहीं नाहीं चाहिए हमें। अरे मांगे के होए तो हम मांग लिया बस, वो कोई दिक्कत ही नहीं ना। अच्छा तो ठीक बा। आह, पेट तो भर गया हमार, होई गया टंकी फुल। चली वाला के थोड़ी आराम करी, ओकरे बाद देखा जाए जौन काम धाम होए। अरे का होइगा हमार पलगवा? अबहीं तो यहीं दुअरवा बिछाए गयन। का होइगा भगवान हमार बेडा? अरे चुलबुला क माई, ए चुलबुला क माई। अब का होइगा? अरे चुलबुला क माई, बेडा का होइगा रे आपन? अब बेडा तो अबहीं के ही देखे रहन दुअरवा बिछावा रहा है। ए उहई तो, अबहीं के दुअरवा हम बिछाए जाते हई, और खनवा खाए के घर हम चला गयन, वहीं का देखत हई तो ये बेडा गायब बा। अरे मोरी मैया, का होइगा बेडा? कौनो चोराए तो ना लइगा? अरे पता ना रे चुलबुला क माई। कहत हई अगर हमार बेड हेरान, तो हम दिन से लिए जाने रहा। 25,000 के बेड जान बेटा यहीं से हमार घरमा से। अरे बनवरिया, तैं ज्यादा बड़ा दानी होइगा है। दानी? अरे हम कौन दान केहे है बाबू? अरे उतना बढ़िया बहिन नवई बेड बा, अब कहते बुढ़वा का छेदिया का सुखवा दे दिहिस दान मा, मंगनी में सारे देहे यहाँ। सुखवा का अपन बेटा हम कब दिहन? अरे अबहीं रही है, मिला रहे छेदिया सुखवा, उन्होंने ले जात रहे बेटा, हम पूछेन कहाँ लावत आ रे बेटा ई हमार, तो कहिस कि बनवारी से मांग के लेके आवत है। ऐसे लुटावा ससुर, घर द्वार ऐसे सब बांट दिया। फिर बाद में लइके कटोरा भीख मांगे आहरी बाहरी। अरे बाबू, हम वन्हन का कुछु ना दिहन मंगनी। अच्छा, तो वन्हन सारे चोराए के हमार बेटा लइ गा है, हैं? तो सारे वन्हन इतना बड़ा चोरकट होइ गा है? बतावा, दिन दिहाड़े सारे चोरी कइलिहिन, डाका डाल लइ गए। भारत बाबू लठिया है, आज सारेन का मार के गिरा दिए बा। कहाँ है? कौनी कहीं जात रहे? अरे वही बगिया में मिला रहे सारे हमें। चल, चल, चल जल्दी चली तो लठिया लेके। सारे अबहीं ज्यादा दूर ना गा होइहैं। हाँ, चला बाबू तो चला। आज सारेन का वहीं गिरा गिरा बीसन लाठी मारब। आ चले रहा छेदी काका, चला, बस पहुँचे वाला होइ गए। लइ चल के बेटा घर में जहाँ रखा, बस सब टेंशन खतम। हाँ, वकरे बाद न केहू जानी पाए, न देख पाए। हाँ बेटवा, लाए रहो, लाए रहो, चल जल्दी। हो तोरी ऐसी तैसी। अरे तन्हन के इतनी हिम्मत, हमार सारे बेटा चोरा के लेके जाता है। अरे बनवारी बेटा, अरे भैया, भैया। अरे यार, तोहरे सबका चोरकटई यार निकाल लिया अब हम पूरा। अरे भैया, वो हमारे सार आए हैं आज घरा, तो खटिया ना आए रही हो, टूट गए बा हमार, तो वह तोहर बेटा लइ जात रहन। अच्छा, तो सारे तू बिना पूछे पाछे हमार बेटा लइ आवत है? अरे बेटवा, इन्हन से बताओ ना, ज्यादा भाषण ना दे इन्हन का, समझाओ ना, मार सारन का गिरा गिरा लाठी लाठी। ए, ले सारे। अरे बड़े भैया, अरे छोड़ दे बनवारी भैया। अरे भैया, अरे छोड़ दे हो भैया। छोड़ा बना, मार, और मार, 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 सारे का, मार। ओ, अरे बड़े भैया हो, अरे छोड़ दे भैया, छोड़ दे। अरे बनवारी भैया, छोड़ दिया हो। अरे भैया, छोड़ दिया। ए ले सारे बुढ़ाऊ, ए ले सारे सुखाओ। अरे इतना चोर सबका हिम्मत, दिन दिहाड़े सारे डाका डाल ले जाता है। ए ले सारे, ए ले। ए काका, छोड़ दिया, छोड़ दिया हो काका। अरे बनवारी भैया, ना मारा, ना मारा। काकी का ना काका, ए ले सारे बुढ़ाऊ, ए ले सारे सुखाओ, ए ले सारे। अरे छोड़ दे भैया, छोड़ दे बेटा, बनवारी ना मारा, ना मारा, मर गया अब ना है। भैया छोड़ दिया, छोड़ दिया, आज के बाद कबो ना मांगब तोहरे घरे से, कुछ ना मांगे आउब। हाँ बेटा, छोड़ दे, छोड़ दे। कुछ ना चुराउब आज के बाद तोरे घरे मा से। राम दे गंगा माई कसम खात हई। ये ले सराऊ बहुत कसम खाए है तोरे सब। कई बार पकड़ा गा। आज तोरे सबका सारे सोझाई कइ दिया। अरे भाई, अरे मेरे भैया, ना मारा, ना मारा। ये सारे सब खाई ले। ते सारे ज्यादा दिमाग लगावत है। अरे भैया, हम ना, नहीं, छेदी काका, नहीं, छेदी काका प्लान बनाए रहे। अच्छा, बुढ़ऊ कहाँ है? ई ले सारे बुढ़ऊ, ई ले तू। सारा मास्टर माइंड सारे तू ही ना। ई ले सारे, ई ले। अरे बनवारी बेटवा, छोड़ दे, छोड़ दे, बनवारी बेटवा। बनवारी बेटवा, आज के बाद तोरे घरे कबो ना आउब।